देखो हो तीनों भौजी, हमार भतीजा सुन्नर है, केका परा है? केका परा है मुहखनिया हो बड़की जिज्जी? अरे थोरेक अपने माई क परा है, थोरेक अपने दादा क परा है, और थोरेक अपने बुआ क परा है, और केका? गोरहर ओरहर है लड़िकवा। अरे जिए जागे, भगवान लंबी उमर दिए, जैसे दिहे हैं, बहुत खुश भयन हमरे लोग। इनके बाप अकेले रहे, और आज ये पैदा होइ गए तो इनके बाप दुई जने होइ गए। हे भौजी लोग, तोहरे सब गए रही, सुनित है सुखे भैया करती लड़की देखाए, और तीन तीन जगही देखिउ, कहूँ नाई पटरियान। बहिनी, तीन जगही देखेन है, तौने महिया एक जगही पसंद करिया है। कान का चटरीना कैफ घट बोला, वही घट शरीरिया है, हीरोइन यस चाही सुखे भैया का। अरे खरवसवा बाद अइहैं कुल तय तुआम करे हो मनइये। लड़किया सुंदर ही। अरे ऐसे ही जैसे तहार भौजाई ही, कहूँ वही उई के आवत ही। अरे ऐसे कैसे ही, जमीन आसमान का फर्क है यह दुल्हनिया में वनके में। सुंदरतवा बाय, लेकिन व्यवहारवा नाई सही है। यह दुल्हनिया घट स्वभौवा नाई है वनके। देखत ही एक लड़िका के माई ये बनि गई, ये घूघुट काढ़े ही अभी हमरे लोग से। केतना इज्जत सम्मान करत ही। और उ तो बुजरी ओढ़नी ओढ़नी नाई लिए रही, वैसे आ खड़ी होइ गई रही हमरे लोग के समनवा हो। अरे भौजी लोग, अब ओढ़नी ओढ़नी ओढ़े के जमाना नाई है, ओढ़नी ओढ़े के फैशन चला गए। अरे हमरे लोग संस्कारी है तो ओढ़ित है। अब जाओ देखो सहरवा में ओढ़नी ओढ़ ले तो सब जानी बजर देहाती नाही। हे कजरा कहिया लगवाई जाई हो चंपा बहिनी तोहरे भतीजवा के? भौजी, अगले सुकवा काजर लगवाई है हमरे भतीजा के, और नियग सियग लइके आवे के परी हम दियवे काई, ना जानो खाली सगल की भौजैया से लियाब, तोहरे लोग से लियाब, पुरनकी भौजी लोग से। कपड़ा उपड़ा नाई अबही लावा गा हमरे लोग, अब उहे सुक का जहिया काजर लागी तहिया लड़िका कत्ती कपड़ा लाइब। अबही कहा गे चलो देखी आई वैसे, और जहिया काजर लागी तहिया। काहे नाई बहिनी, जो नाटी जुरी नेग नेसावर तुम्हें दियबे करब। अब आज बहुत खुशी का बात है, भगवान दुल्हन का लाल दिहिन इतना सुन्नर। आज इन्हें एक ठू सोहर के उलारा गाय के सुनावे के परी। सोहर पर की उलारा जाने लियो भाभी, गाय के सुनाई दो सबका। तोहरे गाना के पूरे गांव बखान होत है कि बड़ा बढ़िया गाना गावेली चंपक भाभी। हाँ, हमें दुल्हन के दोनों गनवा नाई भुलात। एक ठू जब बियही का आए रही, आवा गए रहा, तो गाए रही, "कजला ले लो, कजला बेकन को आई रे।" और दूसरका भितरा छुए क दिना गाए रही। भितरा छुए क दिना कवन गनवा गाए रही, ओका भुलाई गयन। अरे भितरा छुए क दिना हई गाए रही, "बन बन बोलैली कोयलिया, हमरे बलम जी तितिर पाले, हमहू पाली ला बिलरिया", इहे वाला। गाय दियो हाली भाभी, नाई बा हमार भतीजा रोवे लागी दूधे करती। हाँ, तब का छोट लड़िका हुआ, कहली भर चुप रही, अभी सूतत है। गाओ दुल्हन गाओ। अच्छा ठीक है, आप लोग चुपचाप सुने, हम गाइत है। ओ मेरे गिरधर गोपाल, आओ बैठो आंगना, माखन मिश्री का भोग लगाऊं, तुझे झुलाऊं पालना। ओ मेरे गिरधर गोपाल, आओ बैठो आंगना। हम बुलाएं सासू सासू, पिया बुलाए अम्मा, लाल बुलाए दादी दादी, जिया जुड़ाए अम्मा। ओ मेरे गिरधर गोपाल, आओ बैठो आंगना, माखन मिश्री का भोग लगाऊं, तुझे झुलाऊं पालना। ओ मेरे गिरधर गोपाल, आओ बैठो आंगना। हम बुलाए ननदी ननदी, पिया बुलाए बहना, लाल बुलाए बुआ बुआ, जिया जुड़ाइल अम्मा। ओ मेरे गिरधर गोपाल, आओ बैठो आंगना, माखन मिश्री का भोग लगाऊं, तुझे झुलाऊं पालना। पिया बुलाए भैया, लाल बुलाए चाचू, चाचू जिया जुड़ाइल अम्मा, ओ मेरे गिरधर गोपाल, आओ बैठो आंगना। माखन मिश्री का भोग लगाऊं, तुझे झुलाऊं पालना, ओ मेरे गिरधर गोपाल, आओ बैठो आंगना। हम बुलाए ससुरु ससुरु, पिया बुलाए पापा, लाल बुलाए बाबा बाबा, जिया जुड़ाइल अम्मा, ओ मेरे गिरधर गोपाल, आओ बैठो आंगना। माखन मिश्री का भोग लगाऊं, तुझे झुलाऊं पालना, ओ मेरे गिरधर गोपाल, आओ बैठो आंगना। हम बुलाए जेठनी जेठनी, पिया बुलाए भाभी, लाल बुलाए बड़की मम्मी, जिया जुड़ाइल अम्मा, ओ मेरे गिरधर गोपाल, आओ बैठो आंगना। माखन मिश्री का भोग लगाऊं, तुझे झुलाऊं पालना, ओ मेरे गिरधर गोपाल, आओ बैठो आंगना। बहुत बढ़िया सोहर क उलारा गाई दुलहिन। राम दे, इनके गनवा सुनत बड़ा है नीक लागत है, बड़ा है अर्थ रहत है इनके गाना में। और गनवा इतना बढ़िया बढ़िया रहला, जान परला कि पढ़ा लिखा के गाना हुए। हाँ, और अब सबसे सुनत फुहर पातर गइहैं जौने मुँह पे आई तौने। सभे उहे पुरनके जमानवा का गनवा घोरी घोरी गावइली नहीं। हाँ, और दुलहिन का गाना एकदम अलगे रहत है। हे चंपा बहिनी, तू तो कहत रहिउ कि हमार भौजी कहियो गाना गइहैं तो कापी कलम लइके लिख लियाब। भौजी गाना लिखे लायक रहत है, तब आजो नाई लिखियो। हरदम सपरी सपरी रह जाइत कि कब्बो गावे तो लिख ली, कब्बो गावे तो लिख ली, कब्बो नाई लिख पाइत। अरे, अपने गौवा के वकील बाऊ क बिटिया कहत रही कि एक दिन जाब और पूछ पूछ भाभी से गाना लिख लियबे, उनके बियाह तय भा है, तो कहत रही उहे कुल गनमा जाब तो अपने किहाँ गाइब हमहूँ। हाँ, ऐसन तो अब गाई पइहैं वै। हे जीजी, चलो अब साँझ हुवत है, घर का कुल काम परा है। यह देखो दखिनहा भौजी एकतानी। नाही बहिनी, फिर आइब नाई कजरा लगवावे के दिना। कमवा तो हइये है घरा हमरे लोग के। और तू तो नाई देखाई पड़ती कि चली आई भौजाई छोड़ के, एक मिनट नाई कहूँ डोलती। हाँ, तो ई तो बात सही है, जब से भाभी आई बाझ गयन, नाई तनिक टाइम निकाल के चलियो आवत रहन। का करी भौजी लोग, ऐसे नाई आइत कि अब डोल जाई, केहू आए परे तो भी केहू जानत चिन्हत नाई ही, ई मारे घरा छोड़े लायक नाई है। एक रोज हमहू आइब तो दुलहिन से दुई चार गाना सिखाब। हाँ, जैसे हम लिखि के निहाल करी थे, वैसे तू सीखि के निहाल करबू। ऐसा टाइमिया निकारो, निकारबई नाई करत कि कहियो लिख ली बैठ के। अरे तो आप लोग का नाई टाइम मिलत है तो जे वीडियो देखत ते तो लिख लिए। अरे कहूँ शादी बियाह पड़ी तो गावे लायक है हमार गाना। बहुत सही बात कही दुलहिन भाई, वीडियो देखे वाले लिख लिए गाना सब है, दुलहिन के तरफ से ऑर्डर है। ऑर्डर, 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 जज का ऑर्डर है, लिख लियो सब।